गाड़ी कहाँ है? और का हाल बा? ठीक है भाई साहब। बैठ। निधियान बना बा बेटौना हमार तब। ज्यादा रात भर जागा है। हमारे ऊपर खेल रे। तोरे सब तोरी के नहीं बाटे, हमसे खेलवावत। कितना डलवाई? 20 रुपया डलवा लो। तू देख लेबा ना, ओकर शरीर देख लेबा ना, तू पगलाइ जाबा। हमें लगा शरीर देख के मोर मुँह में पानी आ जाए। पानी नहीं, पेट्रोल बहे लगे, इतना देख लेबा। बाप रे। चली बटोर बटार लेई। हाँ? काम दिन भर लगा रहत है, का करी? हाँ? बेटवा के बियाह हुआ करी, पतोह हुआ तो कुछ सुखो मिलते। चलो देखो। औ चाची नमस्ते। खुश रह बेटवा, खुश रह। का करत हऊ? यही बटोरत है। हाँ, बटोर उठल केहू ना का घरवा में? नाही, हमार बउआ पर आयन बम्बई से। अच्छा बउआ, हाँ, सुना, हाँ। तबही आवा ना, काम रहन। हाँ। आवा बैठा, तब एक ही चीज तोके हम बताई। का भा? बैठा था। का भा बेटवा, पानी उनी पी ले। पानी उनी पिए, पहले सुना, तोहार बेटौना आई है बम्बई से, सुना। हाँ, हाँ। तो बियाह उआह करबू? हाँ, बियाह करब, इहे बिन तो परेशान है, ताऊ रोटी पानी कुल करे के पड़ता, पूरा काम अकेला ही करे के पड़ता है। करे पड़बे करे, बियाह कइले झाड़ू साड़ू न लगाए हाँ, तो झाड़ू साड़ू ना, तो गोड़ा उसोड़ मिजही हमार, आराम रचे रहे। तो लड़की देखे बहुत मस्त बा। लड़की देखे है? हाँ। पढ़े ओढ़े बा? पढ़े ओढ़े बा। अच्छा। और सब काम वाम करत है, शहर के है। अच्छा, शहर के है। बहुत बड़ी बिल्डिंग तो लड़की शहर के है तो बताओ कैसे हमार काम वाम करे हमरे के हनु? चूल्हा अरे करे, सब करे। यहाँ जगह आए, आदत पड़ जाए, करे काहे ना? हाँ, जब कहा तो करे है। हाँ, अब हुआँ, अब पता नहीं हुआँ जगह जाए के बाद डिमांड कई देही तो होई फिर। हाँ। अब शहर के लड़की है तो ओके लड़की अच्छी चाहे कि झाड़ू पोछा लगावे वाला चाहे? हाँ, हाँ, लड़की अच्छी रहे, जैसे बेटवा के संगे हमरे जहाँ जाए तो मनई कहीं, हाँ, इनका पतोह है। तो बउआ के बुलावा, तब देखा जाए, लिया आए के। अरविंद दोस्त है ना, हम कहा चली, बन जाई हम ही ना बुआ। हाँ, हाँ, चला देखा, देखे ताके। आओ बाबा, बाबा, एगो दोस्त आई हैं, आओ। देखा, बस वो माफत कर देती। अरे, ए, सुतबा, रात भर जागा बहन ना, अब जानता गाड़ी में आई हैं। और का हाल बा? ठीक बा यार भाई। बैठ। अरे यार, ऊपरा काहे बैठ जाते हो? निधियान बना बा बेटौना हमार दम। ज्यादा रात भर जागा है ना। ऊपरा बैठ जाते हो? हाँ। रात भर ऑर्केस्ट्रा देखी है ने। अब तोहार शादी फनवावत है तो तू ऑर्केस्ट्रा देखत है। शादी? और का? हाथ मिलाओ यार भाई। हाँ। यार तोरो हिस्सा बा था। पर ई बहाई, खर्चा बर्चा करे पड़े गुरु। अरे बे, खर्चा करे नंबर एक के आगे आई, कमजोर समझत, कमजोर समझत का? कमजोर नाहीं समझत है, ते कमजोर है ये जी। क्यों रे? पर जान दे, शहर के लड़की ढूंढे बे एकदम चौचक। मगर शहर के जोन बस चली रहत ही। चली रहत ही, चली रहत ही, पर चौचक है विवाह है बे। देख लेबे तो देख, पगलाइ जाबे। तोहर का बतियात है दुनो में रे? अरे चाची, ऐसे ही बतियात है। तो इनके लिया वही जाई, लड़किया दिखाई देई। तो वैसे जाबा बेटवा तू लड़की देख। जाई तो देख ही आए तो काम बन जाते है। तो तू जाबा देख। अब तोहरे घरे के बता, बाप पड़ा बाप, तू जाबा देख। अरे पहले तो यहाँ हम यूज कर ले, तब बाप पर तो सब चोरी से देखा ना। सामने से चिन्ह ज्यादा देखे ना, तो उनके घरे वाले जाना ही ना। कहाँ बोलाए है देखे बदे? चाची, हम कहत है, पहिले वाला बात रहन कि जात रहे हम बाबू अबू देखे। अच्छा। अब लड़किया जाथिन देखे। अच्छा। हाँ। जुग जमाना खराब चलत बा। ते जुग जमाना सही चलत है। अच्छा, जाई देख आई, काम तो बनिन जाए अपन। हाँ, देख ले का करबा, हम एकदम बुढ़ाई शरीर बा, कितना करी बताओ, दिन भर से काम करे, हम रोटी पानी करे, तो हम अपन बहरे काम कर लेब, गोबर दुआर। बड़ा मूड हमरो पकत बा यार। समझा यार भाई। का भाई बताओ? तोरे पर भरोसा तो नहीं लागत बा। हाँ। मगर लड़की बढ़िया रहे तो काम बनिन जाए। अरे सारे ते जनता ही नहीं है। माल एकदम कंटास चाहे हमें। माल? मतलब वही लड़किया के माल कहत है ना? हाँ। हाँ, तो समझत है, जो लड़किया बा नहीं, हाँ। ओकर शरीर इतनी टाप बा ना, हाँ, हाँ। कुछ कहे के नहीं। हाँ, ठीक है भाई। जा, तू सुबह ना तुमसे बतिया उतिया लग कुछ, वो देखे ताके बा, कुछ बताए है, हम तब से आवत ही, कुछ काम कैले घर में। हाँ, ठीक बा, ठीक और बा। पानी लेते आए। हाँ, हाँ, चल। ठीक। काम कैले। अरे यार। अरे यार, बहुत यार, साइकिल चलाए के थकाई लग जात है यार, का बताई, समझे? थकाई लग जात है? ओलर जाई ना, ओलर जाई। ओलर जाए भाई, अपना ही जमीन सब समझे। जमीन, जमीन नहीं यार, खटिया है। अपना ही खटिया समझे। हाँ, चलो ठीक बा। हाँ। तो जानत है यार अरविंद, हाँ, हाँ। वो लड़किया बहुत टाप है यार। बहुत टाप बा? बहुत। मतलब हजारों में एक बाटे। हजार करोड़ों में एक बा। बाप रे। का जानत है तू वो? अच्छा, ओकरे आन्हर ओन्हर त नाई बा? आन्हर ओन्हर? तू कहत करोड़ों में एक बा। एकर मतलब आन्हर जे रहत है, करोड़ मनई अच्छा रहथिन, फिर आन्हर मनई रहथिन, जोन की तबे एक ही रहथिन ना। नहीं यार, आन्हर नहीं बा। और लंगड़ी उंगड़ी त नाई बा? कुछ नहीं यार, तू देख लेबा ना, ओकर शरीर देख लेबा ना, तू पगलाई जाबे। हमें लगा शरीर देख के मोरे मुँह में पानी आई जाए। पानी नहीं, पेट्रोल बहे लगे, इतना तेज देख लेबे। अरे बाप रे, समझ ले। पेट्रोल? और का समझे है? तब तो मजा आ जाए यार ओकर भाई। तोके खूबी बताई, खूबी। हाँ। ओके तो हम एक दइया बस देखी रही। हाँ, हाँ। ऐसे शीशा रहन, मतलब खिड़की रहन। हाँ। तो हम उनके बाबू से बात कर लिया। हाँ। लड़की बा का तोरे के यहाँ? हाँ। तो बताएन, हाँ बा है। तो हम जात रहे, देखा यार ओके हम। ओकर जानत शरीरवा पहले खिड़की रखी रही, लुक्का। झांकत रह तू सर। हाँ। तू झांक चुका है। अरे नहीं यार, मतलब दरवाजा बंद रहा तो उनका बाबू कहेन कि जा देखे आवा, तो हम नहीं गए। उनकर अम्मा हरे में बैठे जेठौत लागत रही हम। तू झांक से कहा कोलिया तरे में सर। तो जाना हम ऐसे ओथवा में से झांका, पहले ओकर शरीरिया दिखान। अच्छा। अरे बाप रे, का शरीरवा। हाँ, और ओकर फिर ओकर बाद जानत है? हाँ। ओकर का कहत हिन, ओकर पूरा ओठवा दिखान, बड़ा गजब रहान। पहले सुन, तब ओकरे बाद तू तो खोई जात है। फिर ओकरे बाद जानत है, हाँ। ओकर आँखी दिखान, बहुत टाप रहान। फिर ओकरे बाद ओकर बाल दिखान, समझे? अरे बाप रे। हाँ। फिर ओकरे बाद जानत है, ओकर पूरा शरीर देख लिया। वो ऐसे दरवाजा खोले, तुरंते ही देखा यार, एकदम गजब। मतलब सब सामान तहीन देख ले, हमार ते बियाह। ए, सारे नाहीं कर। हम अगुआ बना है, हम कहा, उ खाली बा है, हमार तो बियाह होई गवा बा है। अब भाई तहीन कहे ना, सब सामान देख लिया हम। सामान उ नहीं कहे मतलब है। हाँ यार। अरे मतलब कि बाहरे निकलिन तो हम देखा। अच्छा, ओके तो देखे है। हाँ। अच्छा, ये बात बा। समझे? अच्छा, कपड़ा उपड़ा पहने रही कि तब देखे, कपड़ा नहीं पहने तब देखे? तू भी एकदम ऐसा बोलबे, हम बियाह न कराउब, बक, न कराउब। अरे यार, मालिक कराए देता यार भाई, गोड़ दी। हट जा यार, न कराउब। कराए दे यार भाई, कराए दे। जब इतना खूबसूरत बाटे तब कराए दे। हाँ तो ठीक बा, नाहीं तो वहाँ चाची से बताई दे, तो वहाँ जूता दे दे। ऐसे बढ़िया कायदे से रह, हम लियाई चलत है, लड़की देख ले, और देखबा तो तू पहले में भसड़ जाबा। तब चला यार, जल्दी भाई, जल्दी चला मार। तोहर अम्मी आवत है ना, पनिया पी लेवा जाए। दे यार, पानी बाद में पिया यार, पानी चला वहीं पिया। उतला ना तू। चला यार भाई, अब हमरे रहा नाहीं करात बाटे। बहुत मेहर मउगई है एकदम से तू हमके लागत है। मेहर मउगा है यही है। अबेन जब इतना उतलात है, वहाँ ओके देखे के बाद तक का उतलावा तू, हमरे नाहीं समझ में आवत है। चला यार भाई, हमरे अब रहा नाहीं करात बाटे। गाड़ी में तेल बा? गाड़ी में तेल सगरा तेल बाटे यार। गाड़ी नाहीं तो गाड़ी में, बाइक में। अच्छा, बाइक में वो सगरा तेल बा यार भाई साहब। कपड़ा ना चेंज करबे का? अरे हाँ यार, कपड़वा चेंज कर दी। चल हम चलत हई, चल अगवा चेंज कर लिया, खरीद लेवा जाए, चल। नहीं, नहीं, हाँ। सर, हम कपड़ा रखे ही घरे। अच्छा जी, पहन का। हम पहन का आवत हई। जी। ये सारी फंसाई है, अच्छा खासा। बढ़िया एकदम फंसवाई के शादी कराई दे, हमरो कुछ काम वाम बन जाए, आउब जाब हो जाए। अरे तैयार भया यार? हाँ यार, तैयार हो, क्रीमिया रचे लगा ली। अरे चलता है, मेहरारू देखे चलत है कि तू औरो कुछ करे चलत है? अरे सरऊ ससुरारी चलत है, कोनो मजा। चल चल, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, आओ। चल बा यार, तू इतना देर लगाओ तो हमारा दिमाग पका जाता है। आवत है यार, बड़ा उतला था तू, चला। अरे भाई, ये तो तू चमकाई उमकाई दे है भाई साहब। और समझत है का बाबा, लौंडिया पटावे चलत चल, है। चल, चल, देखा जल्दी सेट हो जाए कि नहीं। अरे गाड़ी बा ना? गाड़ी सब बाटे यार। हाँ, हाँ, चल बढ़िया। अरे, अरे भाई, कहाँ जात है तू सबे? देखा, टोक दे, वो यार, बा टोके न झोंके, भरकइया में झोंके। तो का दिया बतउबा, कहाँ जात है सीधे सीधे? या, कहाँ जात ही? तोहू चलबा? हाँ, चलब। लिया चल रहे। चलो, लोकना ले चल पका हुआ तेरे। नहीं, जोन मिले वही लेब ना। का लेबे? तू सबे पउबे, वही मऊ सबे लेब। अरे, हम सब जाते एक लड़की देखावे। आई है ना बम्बई से। लड़की देखे? हाँ, अगुआ अरे बनाई। भाई, हमहू चलब। नहीं, अब आए मेहरारू बराते न, तू सीधा चला, अबे जिन चला। अरे, हुआं बियाह होई वाला बा। चला, तू बराते न चला। तार को बियाह होई। औ का ना? मरुआ सरुआ दिखत है? कितना है? अरे यार, के बियाह कहत बा हमके? मेहरारू लड़की देखते ही मन तो के भाग जाए। वही तो। लड़की जौन कंटास बा, देख के मुँहे गोड़े हाथ में पानी आई जाता। चल, एहने कैसे है? ई देख। अरे बे, एहने बाहा चलाओ, बिखा बा, चलाओ चली, समझे? एहने जब आई तब खुद ही जान दे। बराते लिया चलब। हाँ, चल, चल, चल। एहने लागत है सारे भड़काई देही एकदम से के। अरे रुक, रुक, आई गए, मऊ आई गए। होठ के सपोर्ट। सारे, तेल ओल बा कि नाहीं बे? तेल बा यार। तेल बा का, हिलावत है? हलकत आहे रच रे। चल, चल, आओ, चल, चल, चलाओ, तै, तै चलाओ। अच्छा, चल, ठीक बा। हे, मोबाइलिया ले। हाँ। वाह, तेले खतम होइ गया, ला। देखा, उ टोके रहन ना, तेल खतम होइ गया। हम जानत रहे, उन्हन सारन टोक देही तो गड़बड़ाई जाबे करे। चल, आप ठेला, ठेला पेट्रोल पंप के लगे पहुँच। पहुँच जाओ पेट्रोल टंकी। होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली। ठेल दे। तोहरे सरऊ पौरुख नाहीं बाटे, हमसे ठेलवावत। कितना के डलवाई? 20 रुपया के डलवाइ लो। 20 रुपया में पहुँच जाब रे? हाँ। भैया, डाल दे 20 रुपया के। होई गए 20 रुपया। 20 रुपया होइ गया? हाँ। तो पैसा ले। चल आओ बैठ। पैसा देबे इनकर? अरे पैसा, हाँ, पैसा तो दे देना, पे कह दे। पैसा तो ना दे। अरे साला। होइ गया यार, चल बे, दिमाग खराब करते ही गाने में। न तोरत। वाह। बैठ, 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 बैठ।